परे। कवन व्यंजन बनावत ही सब जनी, अबहीं बना नाई? अरे अम्मा, बनत बाई, खनवा बनत बाटे। आज नया नया आइटम बनत बाई ना, यही से थोड़ी टेम लागत बाई। वही तो चाह पियो, बूढ़ा भुखाई गई तनी हाली। अरे मोटका, चइहा पिहन त का उहे चइहे पी के रहबै दिना भर? खाना ना खाब आज? चइहे पिए गुजारा बाई? ए त का गुस्साती हा बूढ़ा? कहती नाई है आज बढ़िया बढ़िया आइटम बनत बाटे, नीक नीक खाना बनत बा, यही से टेम लागत बाई, मार चिल्लाती हा। का करा जाए आखिर हमरेन सब? का वही चूल्हा में हली जाई? हमहू ललकी दखिनही तो भिनौखे से जुटा ग बाय बनावे। बड़ी निकचान बाय। बड़ी निकचान बाय। 12 बजे ले इनके सबके खाना ही नाई बना। हियाँ खड़ी होई के मोटका लखा ना हमारे मुँह। जा हाली से खाना बना हुए तो परसी के लेके आवा। राम धे कहती है बहिनी, आज काल के मेहरारू के दशा बड़ी खराब ही बाय। बता बहिनी, हमरे सब रहे हैं, इतनी जून ले खाना पीना सब बनाई के फिट कर दियत रहे बहिनी। वो तो भिनौखा 4 बजे उठा जाए, जावा जाए, पहिले गन्ना छोलि के लावा जाए बहिनी, गन्ना छोलि के लावा जाए, ओकरे बाद सरिया फरिया आपन देखा जाए, गोबर ओबर बहरे निकाला जाए बहिनी, ओकरे बाद खाना पीना बनाई के सब फिट कर दिया जात रहा हमरे सब 8 बजे ले। अब आजकल के मेहरारू 8 बजे सोए के उठत ही। अरे बहिनी, अब तो मशीन होई गई बाटे, दराई लावे, पिसाई लावे गोहूँ वहूँ। अब बहिनी, पहिले हमरे सब रहत रहे तो चकिया से दाला दरई पड़त रहा, गोहूँ पीसा जात रहा हमरे सब अपने बहिनी जाँता चलाई के। ओकरे बाद खाना बनावा जात रहा। अरे इनके सब का करे के परे बहिनी ऐसे ना, तो इनके सब खाई बिना मरी जाए। इतना ही बहिनी सब आसान होई जात बाटे टहली, उतना ही आजकल के मेहरारू सुकुवार होई जाती हैं। बूढ़ा टूढ़ा नहीं के, अबहीं इनका हम एक लोटा चाह, आ दुई कटोरा नमकीन, आ तीन कटोरा कचालू, आ लाई के दिहा बूढ़ा खाई, आ चाय पी, आ तवने पे इनके मार कटावन परी बाय। का जनी केतना भूख लागत है बूढ़ा के। राम जाने बहिनी, पेट हुए हमरे बूढ़ा के कि टंकी हुए टंकी। आगी लागे ये पेटे में। छोड़ा बहिनी, कच कच। हाँ, ई तो लाग रहा था। अरे बहिनी, आज तो बड़ा खुशी के दिन हुए। अरे का बताई बहिनी, आज हमरे सपनवा में हमरे बनवरिया के बाबू मिला रहे। हाँ? अरे बहिनी, आज बड़ा खुशी के दिन हुए। अरे बहिनी, हमहू हमार बनवरिया के बाबू, अरे बहिनी, सपनवा में गवा रहे ताज महल देखे। अरे बहिनी, हमें लागत रहा एकदम सही सही के सब कुछ हुए। मुला बहिनी, जब अखिया खुली तो देखे सपना रहा। मुला बहिनी, बड़ा मजा आवा सपना वैसे। हमरे बनवरिया के बाबू, अरे बहिनी, बड़ा रोज होई गवा। बड़ी मोह लागत है, मुला काव करी बहिनी। अब मुला काव करे बहिनी, अब घर बार देखे के बाद, घर चलावे के बाद, तो मन एक बहिरे जाइन का पड़त है, दो चार पैसा कमाए की ताई। अरे दखिनही, छोलवा में डारे है धनिया का पतिया कि नाई? हाँ जीजी, हाँ, डारे है हदेर के धनियावा काट के। हाँ, भले बा, भले बा। अरे बहिनी, आज हमहू दखिनहा मिलके बनाए है गरम गरम बढ़िया पूड़ी, मस्त बहिनी। आ छोला। ए बहिनी, तोहरे सबका खाए खुए तो चली आवा जाए, हाँ। तेरी बहिनी लोग है ना, भैया लोग है। हाँ, जे जे वीडियो देखत बाई ना, सभे का कहती है, सभे का। जेका जेका खाए के हुए छोला और पूड़ी, चला आवत जाया। चना जोर गरम, ओ चना जोर गरम, बाबू बना है मजेदार चना जोर गरम। चना जोर गरम, बाबू बना है मजेदार चना जोर गरम, चना जोर गरम। यह देखा, हियाँ बैठ के तोहरे दोनों जनी हिहियात यहाँ, खीस काढ़त यहाँ। हुआँ बहिरे बूढ़ा बैठ के बरर बरर लगाए हैं। अरे हाँ बड़की जिज्जी, काहे ना बरर बरर लगइहैं बूढ़ा? अरे कटावन परी हुए उनके ना, भूख लागी हुए, तो चिल्लइहैं हइये। हुआ तो भिनौखा उनके भूखियो बड़ी लागत है। अरे बड़की जिज्जी, खाना बनि गवा, तैयार बाटे, जा बलाए लावा बूढ़ा खावे खाए। बनि गवा खबा, बनि गवा फुरे। हाँ जिज्जी, हाँ तैयार बाई खानवा, जा बलाए लावा बूढ़ा खावे खाए। आई बूढ़ा ना टूढ़ा, पहिले लावा हम गरम गरम खाई। ए, बूढ़ा देखा जाए। हाँ? छे ललकी, ला, ला एक ठी थरिया में हमका परसी के देता। ला हम चीखी नमकवा उमकवा भले बा कि नाई। ला पहिले लावा हम चीख ली नमकवा उमकवा भले हुए, तब वही लागे बूढ़ा के बलाए के लेके आई। नहीं तब बूढ़ा अइहैं, आ पहिले पहिले उन्हीं के दे देबू, आ नमक उमक धीम हुए तब हुकताए मारी गुहार लगइहैं। हाँ? हाँ, बड़की जीजी सही कहती है। पहिले तू चीख लिया, तो वही लागे बूढ़ा के बलावा। बूढ़ा के बड़ी नौटंकी आवत है, बा नमक उमक तिनची धीम रहे ना, तो मरिहैं गुहार लगाए दइहैं। जीजी हाँ, पहिले तू चीख लिया, तो वही लागे बूढ़ा के बलावा। आहा, आहा, बहुत बढ़िया सुगंध आवत बा। आहा, आहा, बहुत बढ़िया सुगंध आवत बा। अरे बहिनी, इतना बढ़िया महकत बा, जैसे लागत बा बहिनी बड़ा चटकुरा बना बा छोलवा। आज तो मजा आ जाए बहिनी, मजा। ला बहिनी, हाली हाली खाई ली, कोनो पता नहीं ना बूढ़ा का बाइक टपक पड़े। चना जोर गरम बना है मजेदार, चना जोर गरम। अरे मोरी मैया, हे देखा कलुटवा दहिजरा के पुतवा का, ई त वहाँ छपरा चढ़ के बैठा बा। बूढ़ा, चना जोर गरम, बना है मजेदार छोला जोर गरम। खाओ नामू नामू, नामू नामू नामू, गरम गरम पूड़ी छोला, खाओ नामू नामू। यह देखा, देखत यहाँ बहिनी, मटकनौ कहती रही, अबहीं बनाई नाई ना, अबहीं बनत बाटे। आ देखा बहिनी, सामने न कलुटवा लइके खात बाटे छोला पूड़ी। तब से हम मांगत है ई खाना, हमें नाई मिला अबहीं, हमें नाई पूछिस मोटकी, दखिनाही ललकी, जुल्फाही। ए कलुटऊ, दहिजरा पुतऊ, कल्ले उतरी आवा छपरा पर से, नाही तो गिरबा ना, तो जन बीच खपड़ा से मुँह ले है ना, फूट जाए, फूट। रहि जा मोटका, अब हम बताई थी तोहार, अपने नाना का परसि के देहे यहाँ खात है मैं। आ हम खाना मांगे तबही कहत यहाँ बनाई नाई ना, बनत बाय। रहि जा मोटका, बताई तबे तोहार, रहि जा दखिनाहो, ललका, आज तोहरे सब जनी के भद्दरा उतारी थी हम। आज समझे यहाँ तोहरे सब जनी हमका, जब तक ना बोली तब तक। रहि जा, आज तोहरे सब जनी देख लिया हमार असली रूप। आज तोहरे सबके मटर गश्ती निकाल ली थी हम। हाँ? हाँ, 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 मजा आइ गा बहिनी, मजा। ए बड़की जीजी, नमकवा भले बाय कि नाहीं छोलवा मा? एकदम बढ़िया बा, एकदम बराबर बा, बराबर। एकदम चकाचक का बना बाय। मजा आइ गा, मजा खाए मा। अच्छा तो जीजी जा बलाइ लावा बूढ़ा का, गुस्सातिन होइहैं मैं। जा बलाइ लावा जीजी, खाइ लिए बूढ़ा। अरे ललकी, ला दे यही लागे और चार पूड़ी खाइ ली, तब अब यही लागे बलाइ के लाई थी बूढ़ा का। हाँ बहिनी, अब बैठी है खाए तो यही लागे खाइ ली पेट भर के। हाँ, का दौड़ दौड़ ही खावा करे, अब यही लागे इकट्ठे खाइ ली। हाँ? अरे बड़की जीजी जा पहले बलाइ लावा बूढ़ा का, बूढ़ा भुखानी रही ही, पहले बलाइ लावा बूढ़ा का, तो वही लागे खाई जीजी। अरे लावा दिया हाली खाई हम चार पूड़ी, हाँ हमें ज्यादा देर न लागे खाई मा, तो वही लागे बूढ़ा के बलाइ के लइके आई। राम दे कहती है बहिनी, गरम गरम पूड़ी मिली जाई बढ़िया, आ मनकई मिली जाई छोला, बहिनी मजा आइ जाए था खाई मा। जियरा जुड़ाए जात है बहिनी, जियरा जुड़ाए जात है। हाँ? बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई हे बहिनी हो, पूड़ी बड़ा नीक लागई हे बहिनी हो, छोला बड़ा नीक लागई। करे खाना बनाना रे बहिनी? बन गया अम्मा, बन गया, बन गया। बन गया बा, तो देती काहे नाई खानवा? कहाँ बा मोटकी? मोटकी कहाँ बा? वाह, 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 अम्मा, वाह, वाह, जीजी बैठी है पीछे, वाह, तोहरे। मोटकनौ नहीं के, तुहू का कहो खाना लावे का। अब कहियो भाई खानवा नहीं बना बा अम्मा। तब के अपना बैठ के ठूसत यहाँ हिया। हाँ? अरे नाही अम्मा नाही, हम तो बस चीखत ही बैठ के। हम कहा लावा ननवा चीख ली, तही लागे बूढ़क बलाई। मोटकनौ नहीं के, एक थरिया लाई के बैठ के चीखत यहाँ, एक थरिया लाई के। राम धे कहती है, एकदम तोहरे सब जनी मारत यहाँ, जारी डारत यहाँ हमें जारी। जौने दिन हमरे गुस्सा लागे ना, तो वही दिन तोहरे सब जनी के देब खदियर हम अपने घर से। हाँ, एक हम बताई दी थी, हम बनाई खाई लिया बाई। वही हमरे जोर जांगर बाय। अरे नहीं अम्मा, गुस्सा ना अम्मा, गुस्सा ना। आज देर होइगा अम्मा, गुस्सा ना। बैठा अम्मा, बैठा, परसत ही खाई लिया। हाँ अम्मा, खाई लिया, गुस्सा ना अम्मा। ला दिया हाली तो फिर खाई। अरे मोरी मैया, पिछवा तेल धरा बा अम्मा। आही रे मोरी दैया, खौलतई तेलवा में बैठ गई बूढ़ा। अब का हुए मोरे रमवा? जा भगवान, बूढ़ा ये समय हड़बड़ानी नहीं पूड़ी के चक्कर में कि खौलतई तेलवा में बैठ गई। उनका करहिए नहीं देखान वतनी भारी कराही।